हमरे बुढ़ऊ के तबीयत इतना खराब होइ गया है ना कि राशन लावे ना जाए पावत हैं। बतावा, अब हम दुलहिन बलहिन होइ के जाई राशन लावे। और सुने कोटेदरवा बड़ा हरामी बाटे, बड़ा चिल्लात उल्लात है। और हमका केउ गुस्सा उस्सा बर्दाश्त होत ना है। चलिए सलोनी के मम्मी के लियाए चली, अकेले का जाब उतना दूर। मैं रहिए रास्ता में रच्चे बोलत हंसत चली जाबे। चली बोलाई ली। बुढ़ऊ हमरे ना ओतकी पारी लाद रहे ना, अबकी पारी इनके तबीयत ही खराब होइ गया। आज जाना कि लाइट रहले, खेत भराए गल, का करी। एक जने पता नहीं कहाँ गए हैं, कब से कहत जा राशन मिलत है, जा लेहे आवा, बाकी देखात ना हैं। अबे कोटेदरवा उठ जाई कुर्सी पर से ना, तो देही राशन ओसन ना है। हमका दीदी है। का बहिनी? कहा ती राशन लेने चलबू? अरे बहिनी, जाए के तो बाय, इनका कब से कहा थी, सुनता ही ना हुआ। ये खेते में से पाइप लेके आइली है बटोर के। हे दीदी, कहा थी ना, हमर बुढ़ऊ रची तबीयत खराब होइ गई बा, जैसे पेट ओट झरत बा, कहा था बार बार कहाँ जाबे, जा तू दुलहिन तू ले आऊ तू। अच्छा, तो तू हम जात ही, चल तू हमरे सथवा। सही कहा तू, तू अबही नई नवेली हऊ, संगवा तोरे चलती तो ठीके रहला। हाँ दीदी, चल। चला, हमहू के लेवही के बा रसनवा, यहीं बैठी रह, तनकी बोरिया लेके आवत है। अच्छा, लेके आवा। हाँ, यहीं रहा। जाना कि यही बोरिया में मिल गई है, घर में ना जाए के पड़ा, यहीं पहिया पर रखी रहे। अच्छा दीदी, चला फिर, चला। हाँ, चला, हमका कहाँ ढेर मिलता है, झोलवे में हम आ जाए। कई यूनिट है तहार? 4 यूनिट बा। तो उतने मट जाए। अरे, एक आखे मांग ले बोनी से बोरा ओरा, इसमें नाई मिलत, घरे जाए कोई। दीदी, हम सुनन बड़ा चिल्लात उल्लात कोटेदरवा। हाँ, चिल्लात तो बहुत बा, बाकी का करबू? चल, अब कह दे भैया, एक खे बोरा ओरा दे दे, तोर घरा ले जाके पठवाई दे। अच्छा, चला ठीक है। हाँ, ले आई रख के, चल दे दे। मैं चौरा हम आ जाई, बाद में गेहुआ दूसरे में ले ले। बहिनी जानती है, नैहरे के ना हम बहुत मतलब अच्छे घरे क ही, लेकिन ही अब का करी, बुढ़ऊ हमरे अकेले पर जाती है, न कमाए धमाए गहा, तबे हमन के राशन वासन लेके परत जाए के। अरे भाई, सरकारी चीज बा, लेवल जाला, जानू, ना लेबू त आखिर जनता नाही, बात सरकारी के ना हो। जैसे अब ससुरो हम जानती हैं, नैहरे से केतना गेहूं चाउर मंगाई थे हरदम, हरदम। खेतवा उतवा ना बा, ऐसे परेशानी बा। हाँ, हमरे तो बाय, बाकी उसराहा बा, कुछ होबे ना करत। अच्छा, तोरे यहाँ काव करत हैं? एन काव करत हैं, वही पंचर उंचर ठोकत हैं। अच्छा, तब तो तोहरो दिक्कत है बा। बहुत दिक्कत होता भाई। नैहरे में केतना सुख रहा, लेकिन ससुरे में आके झेलाइन परत ना। चाउर चुक गल बा, जानू, सोचत ही ना कोटेदार से कहीं कि हमका चउरवई दे दा। हमहू सोचत ही चल के गेहुआ लेबे, कहाँ से गेहुआ हमरे होत ना है, और चलो कबो कबो हमार माई भेजवाई देत है। अच्छा, चावलवा चल जात है, गेहुआ के दिक्कत है, तो रोटिये ज्यादा खातिन सब, बुढ़ऊ हमरे चावल वावल खातिन ना है। हाँ, रोटिये हमहू चलते चउरो मांगब। हमरे लड़कन तो वही भात खातिन, वही भात खातिन, कहा थी चलती हम चउरे ले लेही। नाहीं, हम चलती गेहूं लेब, कहाँ से हमरे गेहूं रोटी खवा चला, ओमे अगर न दिहे ना, तो हमार हिस्सा तू गेहूं ले लू, हम तोहार हिस्सा चाउर ले लू। हाँ दीदी, बड़ी अच्छी हो तू। ऐसे कही जात है और का। ए भैया, ठीक हौ ना, जाना, चौरवा तोहार बढ़िया देखात अबकी वाला, जाना। हाँ। ना तो हम आपकी चाउर दे दे। चला ठीक भैया। हाँ। चौरवा ले ले, गेहूं अगली बार तो रही रहा। हाँ, अगली बार गेहूं ले रहे, अबे कम खपाब, जाना। अच्छा। हम अबकी बार चावल ठीक तोहार देखात बा, ये चावल दे दे हमें। ठीक, ले ले। हाँ। ठीक। हाँ। हम कहे अगली बार भैया हिसबो क्लियर ना करें। हाँ भैया, कुछ रहा कम यार, थोड़ा सा दिक्कत रहा, तबे तोहें पूरा ना दे पाए, जाना। चला ठीक बा, शांत रहा। हाँ। तू जा जवन हो, अब कुछ टाइम बाद बुलाइब तब आया। चला ठीक, लेकिन बुलाया जरूर भैया, हमें ठीक, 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 ठीक। कोटेदार भैया नमस्ते। नमस्ते। उहे राशन चाहत रहा है। पूरा गांव राशन लेके चला, खाली तू दू जने के पिछड़ी हऊ। अरे कोटेदार भैया, थोड़ी के दिक्कत हो, बुढ़ऊ के तबीयत खराब हो, कहिन कि मतलब हम सोचेन नहीं राशन वासन ले लेइहैं, तबीयत खराब हो, तब लेट हो गया, दई दे राशनवा, हमरे खाए के ना है। चला ठीक बाटे, आज संझा का एकौठा लगाई दू, बिहान राशन तोहें सुबेरे मिल जाए। बिहान राशन मिले? हाँ। तुरंते वाला सिस्टम खतम होइ गया का? तुरंते वाला सिस्टम जवन हौ बाटे, लेकिन तत्काल में डीओसी हमार खराब बा। डीओसी बनवा के लेके आइब, तब तो अंगूठा लगवाइब। अरे, तो का आज बिना खाए हमने सोवल जाई का? राशन देखा कोटेदार भैया, ऐसा ना करा, चार ठी लड़कियां हाँ भूखा एकदम जानता छटपटात हाँ, कुछ ना ना गेहूं चाउर घरे में। हे कोटेदार भैया। का? हमका चावल दे दा, हमार लड़का भात खात है ना। हाँ, हमका खाली उहे गेहूं चाही, हमरे बुढ़ऊ खाली रोटी खात हैं। तोहें गेहूं चाहे? हाँ। और तोहें चावल चाहे? हाँ। तोहन लोग कौने स्कूल में पढ़ के आए हो जवन हो कि खाली गेहूं चाउर? दुनू जने गेहूं चाउर, चाउर बराबर मिले, आधा गेहूं मिले, आधा चाउर मिले। नाहीं भैया, बात ऐसा हो ना कि जैसे हमार लड़का बाटिन ना ज्यादा हुए, एक ठी बेटवा बाटे, बुढ़ऊ वहाँ, और केहू बाना परानी ओरानी, तो बुढ़ऊ हमरे रोटिये खात हैं, तो जैसे चल जाता है। नाहीं तो भी नियम ना चले, दुनू बराबर बराबर मिले। भैया, हमरे छह लड़का हैं, कुल उहे भात, उहे भात, माड़ भात, नमक छिरिक छिरिक खात हैं, और वह हमका भात चौरे चाहत। ना, ना, ऐसे ना हो पाए, चावल और आटा दुनू मिले। अरे कोटेदार भैया, पिसाइ के दे लगा का? अरे हम पिसाइ के देख ना कहा था, एकाएक हमार जबनिया फिसल ही गई। अरे हम तो सोचे तो फिसल गई जबनिया को, अगर पिसान देते रहता तो चौरा तनकी कम। ना, गेहूं चाउर दे तो शाम के आवत जा, अंगूठा लगा, बिहान सुबेरे आराम से ले जात जा। देखा, पहले के यूनिट तोहार हो? हमार? हाँ। अरे बुढ़ऊ का, हस्बैंडवा का 4 यूनिट है। और तोहार हो? हे भैया, लड़कन तो ढेर हैं, बाकी 4 यूनिटिया हमरो बानी। चारे तोरो बा, घबरा जिन, पूरा 4-4 यूनिट मिल जाए। हे भैया, ई कहत ही ना। का? देखा था घाम इतना बा, लड़के घरे बाटिन, बुढ़ऊ मरे तबीयत खराब बा, कहाँ बार बार दौड़ के आउब? दे दे, दुई दाई लगवाई ले अगली बरिया। अरे दुई बार लगवा लो, कैसन हम नियम खिलाफ थोड़ी जाब सरकार के। तोरे लोग समझ ना आवत बा का, कब समझावत है? हैं? ए बहिनी, आवा चला चली, ये सही बात। जल्दी जा, संजय का होत हो? हे भैया, अब खाली कल आई तो फिर परसों बोले। नहीं, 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 ऐसा ना हो, जा। कोटेदार से इतना जबान ना लड़ाओ चाहे तुम्हारे लोग के। काल दे देबा पक्का? हाँ, पक्का दे देब, जा। तब काल है, एक अंगूठवा लगाई देब। संझा का अंगूठा लगा, सुबह ले लो, नौटंकी ना करा। लेकिन कोटेदार भैया, एक आदत सही ना लागत हम। का हो? मेहरारू के छुई छुई बतियावत। जब समझाओ तो समझ ना आवत तो का करा, छुअब ना? अच्छा, ठीक बा, जा, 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 जा। ठीक बात है, संझा का आई जाओ 5 बजे, अंगूठा लगाए लो। देखा भैया, हमन संझा के ना आवे के, हमन सबेरे आवे, कोई लगे अंगूठा लगवाए, ओई लगे राशन दे दी। चला ठीक बात है, जब तोहर लोग माने बा सुबेरे में आऊ जा। हाँ, काहे से हमन के चार गोड़ ना आए बा, उड़ उड़ के आवल दे भैया। एक ले ना गाड़ी चलावे, ना साइकिल चलावे, पैदल आवत है जा। ठीक बा, ठीक बा। ठीक बा, दे दे जा। हाँ। ठीक। चला बहिनी। पता न कहाँ से पूरा गाँव राशन बांटत रहा, तब ना देखाने, ना भाई कहीं राशन आने। The next day. इतना ये कि कुकुर पगलाए गए हैं ना, मार गोड़े गोड़े कोड़ियाए ना आवत हैं, कुल बालू छिटक जात बा हमार बालू। बतावा। कहो हे बहिनी। का बहिनी? गए रहन तोरे घरे। अरे बाप रे बाप, घरे गए रहलू हा? हाँ, झोलवा हुई धई कारू, हम कहीं तोरे रसनवा ना आए हो, चलिए वैसे चलत हत लिया। अरे बहिनी, तोही के जोहत रहलिए, हम कहे लावा यहीं बैठल नहाए खाए के आए हैं, तोहे जोहत रहलिए कि आवे तब चली। जोहत ना कुल रहो, इतना देर से गए तोरे घरे हेरा दी, तोरे लड़कियन से पूछत है कौनो हाँ, हुआँ गया, हाँ, हुआँ गया, कौनो सही से बताउते ना। ए बहिनी, है इनका, फलाने के दुआरवा पे, जोखई के दुआरवा पे बालू गिरवाए देले। मार कुकुरा कुल उड़ेर के बहाए देते हैं। चला फिर चली ना, कोटेदरवा चिल्लाए लगा, जनबे करत। हाँ बहिनी, बहुत खरखरा हौ। देखा तू कैसे कहत रहा। ओके, एक आदत हमका एकदम ना खराब सही लागत यार, ऐसे, ऐसे कौनो बतिया करे ना, ऐसे छुई दे, ऐसे छुई दे। अरे, ऊ कोटेदार त हइये, बाकी ओकर दिमागवा ही कुछ अलग चलत रहेला। तनकी दूर में बैठा करा। हाँ, चला बैठबे ना, चल रसनवा लेके आए। चला, नहीं त भाई फिर कहीं साझी किया बा। का अम्मा? का बहिनी, और बताओ, बैठत जा। अरे अम्मा, का बताई, टाइम ना हो बैठे भरे के, लेकिन बैठ जात ही। अच्छा। पियाज काटत हिया का? पियाज काटत है का? राशन चाहे का तोहे सबके? हाँ, हमारे राशन में कैसे बड़ी कच्ची कच्ची पियाज काटत हिया? तब का करी? का करबू ना, कटिया त हवा मार, बछरू छूटल बाड़न, लीली गाय बाटे, कुल खाए के बहाए दे। खाँच नहीं आवत हन। हाँ। अच्छा, बड़ी छोटवार छोटवार परी बा लेकिन। हाँ बहिनी, पथरी रही ना, पियजी निक भई ना। चला। कहत है कि भैया बाटेन? हाँ, बाटेन। रसनवा बाटत हैं? देखा है तनी बेला बाटत हन कि नहीं, बाटत त रहन। अरे अम्मा, कलिया आए रहे ना, कहन कि सांझी के अब अंगूठा लगावा, फिर सुबेरे राशन ले जा। हमने कहे, "भैया, का दौड़ावत है, के हाली जावल जे, वो अंगूठा लगा, राशन लेबे।" अच्छा, अच्छा। चला ठीक बा अम्मा, काट ला राशन वाला ली, हमरा सब घरा काम बा बहुत। अब बहिनी, कभऊ आवे के न जाए के, बैठा तनकी जीवान मान, त जना यही रसने के बहाना मिल जात गऊ। सही कहा, तो ये अम्मा का करी, तोहार गोड़वा ठीक रहा था कि नाहीं? नहीं, नहीं, हमार गोड़वा ठीक बा। हाँ, पतोहिया तोहार भले बाटी, कोटेदार बो? हाँ, हाँ, बाटिन भले। हाँ, हाँ, चला, चला, बाहरे ठीक और बा। लगत बाहरे ओरे नाहीं निकलती है भाई। नहीं, अब ना निकलते। घरे में रहत है। चला तब देखी भैया बैठा है तो ले लेंगे रसनमा। अच्छा। आ जनते बाटू कि इतना काम जिमे रहा था, सुबेरे नहाए खाए हाली, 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 हमहू नहाए वहाए, एनहू नहाए न, वो बेचारो आइन है त लिया के आवत। अच्छा। हाँ, एन तो देखलहू ना रहिन, काहे? कतौ गई रहू का? नैहरे गए रहे, दू चला दिन रहे। अम्मा, अम्मा जानती है, अब भैया गुस्सा नहीं, रसनो ना दिए, जाई ले ले। ले ले, ले तो बल्कि बच जाए। अच्छा, जा। हे बहिनी, उठावा। देखा लू, खाए पिए का फायदा है इनका, जब उठावे के पड़त बा। ई बुढ़ाई में कैसे का होए इनका? चला। ई मेहररुए बड़ी छछन्नी बाटिन है। आवत हिन इहाँ छछन करे, गल्ला लेवइ आवत हिन त छछन करइ आवत हिन। इन्हन के सहूर तनिको निक नाहीं लागत। कोटेदार भैया, चला राशन दे दे, सबेरे बोलाए रहे हैं। आ उठा, संझा के लग रहा। हाँ। जितनी बेर राशन तोहे लोग चला दे दे। ले जा, ले। ओहो, ए कोटेदार भैया, ई काहे के कुकुर पाले है, इतना भोंकत है हमन के देख के दुआरे, जैसे लगे मेहरारू देखलही ना है। अच्छा, का करी? का करबे, राशनमा दा, अंगूठवा लगवाए ले लोग जैसे जवा के। चला ठीक बा, दा। तोहार झुलवा कहाँ बा? ओही बा। रुका, लेके आवत है। हे सलोनी के मम्मी। हाँ हो। कोटेदरवा कब से गबा, निकरा ना है। जाए दे तू बहिनी, लगत ओकर मेहररुओ तो भीतरे रहे ले। सुना, कहत ही ना। हाँ। अगर तुका जैसे गोहुआ ज्यादा देना तो गोहुआ हमसे बदल लू। चला घरे ही कुल काम कर ली, यहीं कर ली तो कोटेदरवा के आँखी देखाई। दिखाते ना का, मैं का डेराई थोड़ी न, चिल्लाइए केहू और काम से चिल्लाइए, चलबो न करे इनके। हाँ, जानत हूँ ना, अपने आप के बहुत चालाक समझत हन। हमने बकचोद थोड़ी ना है। ए बहिनी, कब से गए हैं, आवत ओवत ना हैं। जाई ले आई, अंदर से काम है। अले पकड़ा, 3 यूनिट तोहार और 3 यूनिट तोहार। कैसन भैया, हमार 4 यूनिट? हमरो चारे हो। अरे तोरे बुढ़ऊ मर गया ना? अरे मोरे राम रे, तुका के बताइस कि हमार बुढ़ऊ मर गइन? हमरे बुढ़ऊ संझा सवेरे 10-10 रोटी खात ना, बुढ़ऊ मर गइन। राशन बा ना, अगली बार ओके मैनेज कर लेब। नाही, पहले बताओ हमार कटवाइस के? कटवाइस के ना, उ पता न कैसे कट गया अपने मने। कहे अपने मने ना कटे भैया, इतना पढ़े ही, अपने मने कैसे कट जाए? हाँ, तो अगली बार ओके चढ़वाई लूँ। चढ़वावे के परे? हाँ। उन्हीं रोटियो खाइया, उन्हीं के पहले ही मार देना। भैया, ई गलतफहमी है, तुका केहू गलत अफवाह उड़ाए बा, गाँव में केहू मरे से अरे यार, वही राम झरोखा हमसे आए कहत रहन, तोरे बुढ़ऊ मर गयन, वो हम कट गया। अरे भैया, का तू विदेश रहत है का? तू तो गाँव में बाटे, तू ना जनता मरतिन तो। अगली बार चढ़वाई दू, आए के फिर मिल जाए, इतकी बारी 3-3 यूनिट ले जा, खा जा। खा जा 3-3, कैसे तीन? हमारे एक थी दे, हमार बुढ़ऊ जियत ना, हम ना लग जाते। अरे, तुम देबे न करब, कैसे जब आई ना, कैसे जबरदस्ती लेबू? हाँ, जबरदस्ती लेबै। जा, पकड़ा, अगर लेबू, लेबू ना, हो ना देब हम, अब धइ ले कुल ले जाके। अरे मोरी माई, ऐसे कैसे धइले बा? ई बतावा, का? उसरा पर के गेहूं। ए, पहले शांत रह, मान ला हमार बुढ़ऊ मर गइन, इनके के मर गया? हमरे के नाई बा। हाँ, एक एकर? हमरे बूढ़ा के अरे, ई बार रसनमा ही कम आई बा। अरे मोरी कम आई बा कैसे फिर? 1 यूनिट इनके, 1 यूनिट, 5-5 किलो राशन काट ले। अरे, 5-5 किलो काट ले, कहा दे, ई बार कम आई बा, तोहार तो मरिन गए, ओकरे ना तक बढ़ाई ए बहिनी, जानत हऊ, यूनिट कटबे करन, बाकी देखा तो एकदम पतील पतील अरे, गेहूं पतील पतील का, हम अपने घरे से देत हई का, जो सरकार दे वही देब ना। अरे, हमका ना जाने थे का, उसरहा पर के गेहूं दे देला हमन को उठाई के। चले जा, हमका पकड़ा। जैसे लागत है जैसे अपने गाँव घरे गेहूं दे आ का। हाँ। घरे गेहूं तो ही दिखाती, चला दिखाई तो है, सिर्फ एक बोरा खोले है। बोरा का खोले, या खोले होते तो लेकिन कोटेदार भैया, ई गलत करता, हमार बुढ़ऊ जियत हन, तब कैसे राशन कट गया? कहा थे राम झरोखन के, जा राम झरोखन से पूछा। अब नहीं, पता नहीं। अरे भैया, लिस्ट तोहरे लगे बा, नाम तोहरे, अंगूठा तोहरे लगे लागत बा, कैसे नाम दूसर कोई जानी? अरे, उन्हें बताए ना हमें आए के। सिखावा मत, हमानो पढ़िए लिखिए अब तू कहाँ रहते का, तू ही लोग बतावा, ले जा जाऊ, क्यों धाई ले, ई बतावा। ऐसे कैसे धाई लेबा? हमारे सबका राशन कार्ड बनाओ, कुछ ना जान, हमन का एक यूनिट और दा। हमारे सबका चाहिए। ठीक बा, दे। तो हम लोग की हॉल मिले, जा, जा। अरे, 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 भाई, इधर, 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 हाँ, तो ले पकड़ा। जोन मिले तो आराम से चुमार लेके जा, जा। लेकिन कोटेदारी बहुत गलत करता है। गलत करत है? ऐसे नहीं कोटेदारी इतना परेशान रहतिन, मेरा लड़के ले ले खाली घूमत रहतिन हॉस्पिटल, हॉस्पिटल। अच्छा। जब गरीब दुखिया कट गया गेहूं चाउर, ये भरोसे रही थे, बताओ, लेकिन जा, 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 मुर्गी खराब कर, जा, जा। बड़ा हरामी कोटेदार बा भगवती गाड़ा, देखा 5-5 किलो राशन काट लीस। अब बताओ, 5 किलो खाए, 10 किलो होई गल। बुढ़ऊ हमार जियत ना, दिग्गा डुका था, बुढ़ऊ तार मर गेन, काने के इनके बता, बुढ़ऊ हे बहिनी, ई बता, तोर तो बहिनी बुढ़ऊ के मरे घोषित कर देन कि मर गेन, ऐसे उनका राशन नहीं मिली। अब बता, हमरे लड़का बच्चा कुल बाटे, हम बाटी, हमार क्यों नहीं आते काटे से नदी गाड़ा? अच्छा, तोरे कुल लड़कन के ना बना हो का? यूनिटिया में चढ़ा ना हो? नहीं, नहीं, यूनिटिया तो नहीं चढ़ा, हमने चार परानी के चढ़ा, दोनों बूढ़ी बूढ़ा का, हमने दोनों परानी। भागा बहिनी, छह लड़कियां चढ़वा दे तू, एकदम पूरा राशन मिलत 50-50 किलो, हमरे तो केहू हइये नहीं। हमार मन से धुआ सुनबे न करत, हाथ का थक जात है कि जाके नाम कचहरी में चढ़वाई ला, चढ़वाई ला। ओ नदी गाड़ू का अपने काम करे से फुर्सते ही ना मिलत। और इनका कोटेदार ना जा नदी गाड़ू 5 किलो राशन लेके तू राजा ना हो जा। अगर ना देना है ना, इन 10 किलो काट लेना है ना, इनका किरौना पड़ी ना, तब समझ में आई नदी गाड़ू का इनका। जाए दे 5 किलो राशन लाई ले, लेकिन तारे लड़का बच्चा ना हो, वैसे लड़ाई मर जाइबा। अरे बेटवा, का माई? इतना गल्ला मिलत है, आधे से ज्यादा तू बाँटि न आवत है। हाँ माई, अब सही कुछ कहत है। हाँ, जेकर 4-6 यूनिट रहा है ना, तीने देवा करा, दुइये देवा करा, तब जाइके बने। अगला तलवा कैसे बने? सही कहत है। हाँ। अब 5 यूनिट वाले के 2 यूनिट दे, 3 यूनिट काटब। हाँ, तबे ना तो कवन प्रॉफिट होए? कौनो फायदा न होए। खाली तोहर मेहनतिये तो बा, उन्हें बाँटा, उन्हें बाँटा, दिन भर यही परेशान रहा, फायदा कुछ ना। ना। अब यही करा, आधा आधा यूनिट काटा ओकर। करे माई, का? अगर ज्यादा यूनिट के काट लेब ना, बवाल हो जाए। उन्हें तो यही कंप्लेन करे लगे डीएम के लगे। हाँ। तब का होए? जितना काटत है, थोड़ थाड़ बढ़ाई सकी, ज्यादा आधा आधा ना काटब, नहीं दिक्कत कही। अरे, तोहू कुछ चाहे ना, तू समय पास करत है, तोहरे परिवार हैं, बाल बच्चा हैं, तोहार कैसे खर्चा चले? का करबू, अब चलाही के परे, अब का करबू, पब्लिक के काट काट के ढेर काटब, दिक्कत हो जाए ना। हाँ, अब तो यही महीना में बाँच भया ना, अगले महीना में खियाल किया। का माई? जेकर 1 यूनिट, 2 यूनिट रहा ना, ओकर नमवा जिन बतावा के बा एमा। अच्छा, मतलब ओकर गायब कर दे एकदम। हाँ, ओके बतइबे जिन करा, बात नहीं आई। सही कहा था। हाँ। लेकिन माई, एक सिस्टम ही सोचा, अगर ओकर नउवे न बताइब ना, ओकर उठा जब तक लागे ना, ओकर राशनवे ना आए। इहो दिक्कत। हाँ। 1 यूनिट देवा करा, 2 यूनिट रहा तो खिदाब देवा करा। चला, सही कहा था। हाँ, और पाँच वाले के चार, तीन ठे देवा करब, दू ठे दाब देवा करब। हाँ। माई, तैं यहीं बैठ, जौन रसनवा जेके देइत है, वो ना आए हैं, तनी उनसे जाके मिल ले। जा मिल ला। हे भैया। का हो? हम चावल भैया तोहें 30 रुपया किलो देब, एसे नीचे ना देब। नाही भैया, इतना महंगा काहे के देबा? तब ना लेबा? अरे लेबा ना, हम तोहार चावल 20 रुपया में लेब। अरे 20 रुपया में तब हम देबे नहीं करब राजू तोहें, तब हम दूसरे मिला के दे देब, तोहें ना देब। अरे चला, तोहरे किहाँ हरदम लइया तो चला 2 रुपया और बढ़ा दे। ना, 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 ई कुल ना, ई कुल ना, पे लास्ट हमार 28 रुपया, एसे नीचे ना। ना मोर भैया, देखा हरदम तोहरे किहाँ से ले जाए तो समझा करा, हमरो चारों ओर से देखा के होत ना। अब कैसे कैसे ले जाए, सबके यहाँ और देख पड़ा से समझा करा। भैया, तोहें लेके होए तो ला, और ना लेके होए तो जा तू, हम तोहें राशन न देब, शौक से देख बा। चला, 2 रुपया और बढ़ा दे भैया, दे दे, जाना। ना, 24 रुपया में ना, अगर 28 रुपया में लेबा देब, और ना है तो न देब। चला, अच्छा, 25 में दे दे भैया। ना, ना, 1 रुपया एसे नीचे होबे न करे। अरे, कुछ समझा करा। ना, हम समझा न करब राजू, इतना महंगाई सरवा चलत बाटे, हम 28 रुपया से 1 रुपया नीचे देबे न करब। अरे भैया, हरदम ले जात, इहू बार दे जाना। ना, ना। अरे। बिल्कुल ना देब हम तोहें। दे दे भैया। ना, इतना रिस्क वाला हम काम करत हई, पब्लिक के एक दो यूनिट काट काट के सबके हम देत हई, हम तोहें 28 से नीचे ना देब। अरे, त हम ओसे ले जाते, जा, तोहर ना लेब, जाना। हाँ। हाँ, ठीक बा, ना लेबा, जा। हाँ, जा, ना। दूसरे के बुलाए लेब हम। हम जात हई, जा। ठीक बा, जा। मूड खराब कइ देहन जवन हो, हम दूसरे के बुलाए के दे देब। तोरे नहीं तमाम जने हैं, ए लागत बाटे हमार राशन न लेही ना, तो राशन कतन बिचाए। ऐसन जवन हो। अरे, ये दुनों मिला फिर आवत हइन, एकदम मूड खराब कइ देहन। दुनिया अपन बिटिया बेटवा भेजत है, लेकिन एने स्वयं चली आवत हइन कूदत कूदत। मूड एकदम खराब कइ देहन। आवा, आर राशन तोहें हम लोग देबे गत के समझ में आए। का कोटेदार भैया, मैं देखन मनवा से बतियावत रहा, सोई गया इतना जल्दी? के हो जा? अच्छा, तू लोग आओ। अंगूठा लगाए हो ना? हाँ। और झोला वाला कहाँ धरे हो? झोला तोरे माई क दे, कब से लखत है, आवा। कब से ओल मनवा से बतियावत ना, हमने तोरे माई क लगा बैठ के बतियावत रहे। बहुत तगड़ा नींद आवत, हमार दिमाग खराब रहा। चला, दिमाग खराब रहा, चला राशन दे दे, जाई मेरे सब। चला ठीक बाटे, आराम से इंतजार करा, गए लेके आए। और देखा, अबकी कटा उटा ना पावा। हे बहिनी, जब तक कोटेदार ना आवत, बैठ के आराम कर ली, गोड़ो पिराए लागत जन तू ना। उठा। ले तू अपन हो और तू अपन हो, पकड़ा। कैसन हल्लुक है बहिनी? कैसे हल्लुक है, तब किस हल्लुक लागत बा? कैसन भैया, कैसन? 2 यूनिट तोहार हो, 2 यूनिट इनकर हो। ओए हो मैया, कैसे 2 यूनिट हो? सरकार के नया नियम है, सुन ले। का भैया? कि 2 यूनिट तोहे मिले, 2 यूनिट नहीं, काहे जाना तू? अरे भैया, जेकरे 10-10 लड़कियां का, आठ ठी खाए बिना मरिए का, 2 यूनिट मतलब दुइये परानी के मिले का? तो हम ऐसे ना समझू, कोर्ट भजन समझावे के पड़े। सरकार का कहा था, दुई लड़के ज्यादा जे पैदा करे, ओकर नागरिकता ओकर छीन ली जाए और राशन वासन कुछ ना मिले ओके। अरे भैया, हमार लड़कवन का कहिया, हम का करी, हम तो लड़कवन खाए और चाहे मर जाए, से हमसे ना मतलब। हे देखा। हाँ भैया, जौन पहले जौन चढ़ा रहा कोटेदार, ओकर राशन मत दे। 6-6 यूनिट रहे, तू चार ठी कइ दे, चार। अब चलो ठीक बा, सबर बा, हे मर गइन, हाँ मर गइन। यहाँ एक एक कोटेदार परा पूरा राशन देते, लेकिन तोरी से 2 किलो कौने बटुआ में डालब, कहाँ चूरी, कहाँ खइया, कै दिन लड़का हमार खइया? ए कोटेदार, का? हर महीना राशन मिलत ना? हाँ। एक महीना का राशन सरकार देत है कि एक महीना जा आराम से खा, कौनो दिक्कत ना हो। हाँ। ई तो सरवा एको दिन ना चले, एक दिन में लड़के खाए खत्म कर देइहैं। जब सरकार जौन नियम लिया है, ओकर नियम का हम पालन करब कि अपन अलग से नियम लगा दी तोहरे लोग के लिए? हाँ, सरकार के नियम है कि जेकर जितना यूनिट, एक मनई के 5 किलो राशन मिले के चाही, 2 यूनिट न ले जाब हम, हमका पूरा राशन चाही। पूरा राशन चाहे? हाँ। पूरा राशन जब ना हो, ऐसा ही बात, हमें कहाँ से देई? ए कोटेदार, बतावा, बहुत बिगड़ल है यार। ई बताओ, एक दिन हमरे लड़कन के ना चली, इतना इतना उन्हन के ना यार। अच्छा, ये बतावा, तू लोग मेहरारू के जात हो के ना, तो हम बर्दाश्त करत हई। अरे तो अरे। मेहरारू जात हई तो अरे, अरे, अरे। देख के तू ढेर यूनिट काटत है। इनका छोड़ मत ता। देख, ई बहुत बिगड़ा है, बहुत बनत है। कोटेदार, इस कोटेदार ना। बतावा, धनिया, काहे ना देबा राशन तू पूरा हमन का? अरे, जितना बा उतना दे, बहुत ज्यादा दे। अरे, ऐसे कैसे? ऐसे कैसे इतना देबा पहले? मैं तू लोग का सारे खुद तो मार करबू हमसे? हाँ, ना करब। तू बार बार हाथ पकड़त है, हरी ढकेलत है, हरी ढकेलत है, तू कोटेदार बने लायक बाटे? हमने तोहार इज्जत कर दी, गाँव के कोटेदार हैं, तनकी इज्जत करा, बाकी तू हमन के इज्जत अब भाई, तू नियम कानून ना जानता, तू हमरे सबका अनपढ़ सोचता, हमरे सब पढ़ी लिखी है। एके दाई जब नियम कानून से लगाव न, तार सब कोटेदार है, जौन धरता, जौन धरे धरे बेचता का क्यों जानत नाई ना? सब केतना बेचत है, तू का जाना तू? केतना नाई बेचता, का करता राशन काट काट के? हाँ? इहे लेके चला कि थाने में देखावल कि हमन का राशन मिलल, हमन का परिवार थाने में ना, फोन करके पुलिस ही बुला अरे, जब समझ में आवे तब कहीं उनसे पर देख हम ना डराई। सही कहा तू बहिनी। नहीं। लागत तो तू कही हो, एक बेच बेच धई ले, दई दे, पकड़ाए देब, लेकिन आज के नियम ना, जौन हमरे सबका नियम बतावता, दुई लड़के खाली पैदा करा, लड़के पहिले पैदा भरे, नियम आवा ऐसे। जवन पहिले दुई लड़के पैदा भए, उन्हें मिले, जवन आप पैदा करे हो, ना मिले होने के। मतलब तू राशन ना देबा? नहीं। हमरे त एक्के लड़किया बा, हमार काहे काट लेहा? केकरे? हमरे। तोरे एक बाटे, इनके छठ बाटे। हाँ, तो इनके काटा ना, हमार काहे काट्या? पहले बताओ, जब हमार नाम रहा तो हमार नाम पर्ची से उड़ाई दे, हमार नाम काहे के उड़ाए, हमका इतना बताओ बस। अरे। हम ना उड़ाए है, सरकार खुद उड़ाए देहेस। ई बतावा कोटेदार, ठीक है, हमरे छठे लड़कन, लड़का मन के ना दा, बाकी हमरे बूढ़ी बूढ़ा के, हमरे दोनों पारन के 4 यूनिट बाल ना, तो चार काहे न देला, कैसे दुइये यूनिट देला है? बतावा, का कैला है, काहे, कैसे हमार बूढ़ी बूढ़ा का खइया, ई माने हमरे दोनों तोहार बूढ़ी बूढ़ा मर गएन। अरे मोरी माई, जीते जीते हमार बूढ़ी बूढ़ा के मारना बात है। का हो रे कोटेदार, तू सबके बूढ़ी बूढ़ा के मराई दे, बतार माई बाबू जिइहैं, कितना दिन जिइहैं, तू कितना दिन जीबे? तो इन कहा ना मर जाता, नदी गाड़ू, भगवती गाड़ू, मोटकू भैंसऊ। कोटेदार बन के ज्यादा रजवाड़ा ना बना, ठीक बा? कैसे हाथ उठउबा, दुई हाथ मारा, देखी कैसे मारत है। मारी। अरे पर भाई, हो देखा, मारो। अरे, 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 अरे। पुलिस बुलाओ, पुलिस। नदी गाड़ू पगला के कोटेदार बा। अरे, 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 मोरी माई। नदी गाड़ू नहीं तो राशन ना दिए बड़का उ बना। मार देना, हाँ। अरे मोर भाई, मार, मार, पप्पा, मार। ए बड़ी, पुलिस बुलाओ, पुलिस। भाग, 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 भाग जल्दी। राशनवा कहाँ ले जात? ए, ए! राशन दे। चल राशन दे। राशन लेही, आवा देइत राशन, आवा। नदी गाड़ू, तू का हमरा सब बर्बाद कर दे, तू पब्लिक ले लूट लूट के बड़का महल बनवावता, तू का बनवाई नदी गाड़ू, अब तू जनिए। हे इनके बहिनी। कोटा ना, इनके कोटा देखित कैसे चलत है। हे बहिनी, चला 100 नंबर के फोन करा, पुलिस बुलावा। पुलिस बुलाए के ना है? हाँ, ये इनका, मेहरारू इनका के सबक हाथ सिखा। उठौना, मेहरारू जात के हाथ उठाई ना, हाँ, इनका सबक सिखावे के पड़े, बहुत ज्यादा कोटेदार के ऊपर घमंड हो गया है ना। इनका बताई त राशन, राशन छोड़ता, छोड़ता, मारता वहाँ मोटकू भैंसो, इतना पेट ना निकलता और। चल बहिनी, चल, चल, फोन चला, कर आज तू का ठंडवाई देब, हम आवत है नदी गाड़ू बहिन। चला, आओ, चल। इंस्पेक्टर साहब, चला, इतना मारे बा कोटेदरवा भगवती गाड़ा ना, हमारे यही सब जैसे लगा बा टूट गया, छटक गया। ओ हे साहब, ई कहाँ का नियम है, मनई मेहरारू के मारे? यार, कोटेदार हो के सुना, ई सब तो ठीक है, ई कहाँ का नियम है, मनई जियत रहे तबे ना राशन में से नाम उड़ाए दे। मतलब, कहना क्या चाहती हो, साफ साफ बताओ। मतलब, कहना चाहती हमार बुढ़ऊ जियत ना, लेकिन हमरे बुढ़ऊ के नाम काट दे राशन कार्ड से। ओ my God. और बुढ़ऊ काटिन, चला, हमका संतोष रहा, कौनो बात ना रही। हमरा काट दीन अब की। तुम्हारा क्यों काट दिया? ये तो हम समझ ना पाए, हमार काहे काट दीन, हम तो जियत हई। साहब, हमरे तो दू ठे बूढ़ी बूढ़ा जियत हन, दूनो के मारना, उन्होंने दूनो जने के काट देहन राशन। ओ my God, मामला बहुत सीरियस है। अरे ये कोटेदार अच्छा नहीं लग रहा मुझे। सही है, ठीक बा, कहा थे कम परिवार होखा, चला छठ लड़का लड़का हन, बच्चन हन, उन्हें का ना देता है, बाकी हमने चार परानी के देत रहा, तीन ठे देन, ओकरे बाद दुई ठे हमरो काट देहन। अच्छा, तुम ही लोग परेशान हो, गाँव में ऐसे सब परेशान हैं? पता नहीं साहब, हमने ना जानित, हमने दूनो जाने परेशान। मतलब और सब परेशान होइहैं, लेकिन जानता गाँव में बड़ा डेरात ओरात हिन, जैसे ना आवाज उठावे चाहते, लेकिन हम सब डेरात ना आई कोटेदार से। काहे के डेराई भाई, तो अपन हक हिस्सा लेते ही ना। सरकार तुम लोगों के साथ इंसाफ करेगी। चलो, आओ। चला साहब। जवन जवन हमसे गुंडई करत हन ने, कुलिन काटब। ये पूरा उड़ाई देब एकदम। हमें सारे आए कतो मार झगड़ा करी, कतो कॉलर पकड़ लेही, कोटेदार के हल्के में लेत हन। आवत जा, आवत ले यूनिट बताई थे। और ये मोरी माई, कैसन पुलिस आवत हैं। यही है साला। हाँ साहब, ये नहीं कोटेदार आइन। क्या बे, तू ही आए? कितना गलत काम कर रहा है रे? बैठे साहब, बैठे। 1 मिनट, 1 मिनट साहब, बैठे, 1 मिनट साहब, बैठे। पहले बात सुना। हमार पहले चार यूनिट रहा है, हमार बुढ़ऊ जियत हाँ अबे, अबे तक जियत हाँ, 10-10 रोटी खातिन संझा सबेरे। और ये नदी गाड़ू कहता तार बुढ़ऊ मर गए, मतलब राशन कार्ड में मार दीन इनका, हमरे बुढ़ऊ की यूनिट काट दीन। चला ठीक बा, मौसम तो क्या, चला ठीक बा, बुढ़ऊ कई दिन जिए, 4 दिन के मेहमान है, मरिन जइहैं आज ना बिहान, 2 दिन, 2 महीने का राशन ले का करब। अब की राशन ले आए ना तो हमरा उड़ाई दे हैं। हमार नाम ही ना, ना राशन कार्डे में, कहता 2 यूनिट मिले खाली। कौन सी बदतमीजी कर रहा है तू? क्या कहना चाहता है, बोल। 1 मिनट साहब, कोने में तनी आई जाए। कोने में का कटहर देबे का? साहब, सुन ले खाली बस। 1 मिनट, 1 मिनट। चल भाई, तू कोने में क्या बताना चाह रहा है, यही बता बे। हाँ, आ जाए SDM ना, तब बताई जा, कुछ घूसपाती ले ले जाओ, नहीं करी होई जा ठंडा हो जाता हूँ। मैं घूसखोर पुलिस नहीं हूँ, चुप रहो, बदतमीजी कर रहे हो। वही कहा चाहता, तू समझत ना आया है। आओ साहब। नहीं, कोई गंभीर बात बताना चाह रहा है, रुको 1 मिनट, हम आते हैं। अगर ई कोटेदरवा एका कुछ घूस दे के अपने तरफ किहिस, हाँ बहिनी। जान ला, अब की दिल्ली जाब सीधे, न्याय चाही हमका बस। और का, जीते जीते मनई के मार मार के इन लोग राशन खात हैं। हाँ, 5 किलो काट लें, चला ठीक बा, जा देखा बतिया का होत ना, देखा का बतिया थी नदी गाड़ू। बतियावे दा इनहू के बताई कि अगर तनको अगर घूमना ना, त इनहू के बांसे बांसे मारल ही, भले कुछ भी हो जाए, आगे देख जाई। चल भाई बोल, क्या कहना चाहता है तू? साहब, एक बात कही। हाँ। हमार बात माने तब। केथउ साहब दुइ बोरा गोहूँ ले लें, केथउ 2000 रुपया, मामला का रफा दफा करें। अच्छा, एक बात बता। का साहब? ऊपर से नीचे तक देखने में मैं तेरे को क्या दिखाई दे रहा हूँ? ये जनात हैं साहब, पुलिस है ना, और का, वर्दी वर्दी पहन टाइट है ना एकदम। साले, मैं घुसखोर नहीं हूँ। लगाऊं क्या? लगाऊं एक? बदतमीजी कर रहा है तू। साहब, हम ना जानते हैं साहब। मारते मारते बाबू ने शरीर की एक चमड़ी नहीं छोड़ूंगा, बता दे रहा हूँ। तुम बहुत बदतमीजी कर रहे हो। अब तुम्हारा कोटा भी जाएगा, साथ साथ तुम जेल भी होगी। अच्छा साहब, चलें, हमें ना मालूम रहा साहब। बदतमीजी कर रहे हो और तुम्हें मारेंगे। आओ साहब, आओ यहाँ। भगवती गाड़ू मोटकू कोटा चलावत हन के कोटा अगर ना हम ई खतम करवा देन ना तो चुप रह बहन, चुप रह, आवत है। आवे दे, का डरा थोड़ी है ही। तुम लोगों को इंसाफ मिलेगा, तुम लोग टेंशन मत लो। अरे साहब, हम तो सोचन बिचाइ गया, लेकिन बचा है। यार, एकदम बदतमीजी वाली तुम भी बात कर रही हो यार, तुम्हें डाल देंगे इसके साथ साथ। ये साला बदतमीज है ये है। और उसके साथ तुम भी बदतमीजी कर रही हो। नाहीं साहब, ई कइयो दाईं, मतलब, ई भरा कि पुलिस आए, इनके, हमरे सबके न्याय होए, लेकिन पुलिस आवत है, ये नहीं करी होइ जात है, बात खतम होइ जात है, रफा दफा, तब वही के मारा। तुम्हारा कहने का मतलब है साला घुसखोर है, सबको घुसखोर बनाता है। सबका। साहब, ई सोचत हमन पढ़ी लिखी ना है, हे देखा हमन का नाम कैसे काट दे हैं। बतावा। ए, ये आय हो मैया, ए देखा टिक लगाए हैं, जेका काटे के बा का? नहीं साहब, कटा ना बा। 41, 46 कट गया। खाली वैसे जौन हम तन निशान हल्का फुल्का लगावत रहते। अरे साहब, कौन जरूरी निशान लगावे की? कौन जरूरी बा? साहब। तेरे को बहुत हंसी आ रही है, अभी हंसी निकल जाए। अरे साहब, अरे साहब, अरे साहब, अरे साहब। चल, बता, अरे बता, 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 साहब, साहब। अरे साहब। दादा, हमने कि जितना दे दो, उतना दे। किसकी लिस्ट है? अरे साहब, अरे। बता, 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 बता। बता, ये किसकी लिस्ट है? साहब, इन्हीं लोग के लिस्ट या रही साहब, बहुत हमें परेशान कर दे रहे हैं। हम सोचे इतकी बार पूरा उड़ा दिया कोर्स। का परेशान करे रहे हो मोटकू भगवती गाड़ू, का परेशान करे रहे? मतलब क्या है तेरा? मतलब एकदम न दे और का। देख ला साहब, देख ला, बताओ हमने इनका काव खा गरीब मनई नाइंसाफी होत बा तो। एक काम करोगे तुम लोग, तुम लोग पाँच छह लोग को और लाओ, इसका कोटा हटवा देते हैं। अरे साहब, ऐसा जिन करा साहब, हम मर जाब खाए बिना साहब। अरे नहीं, तू बदतमीजी बहुत कर रहा है। तब जितना दिन का इन लोगों का राशन काटा है, उतना पूरा चुकता करना पड़ेगा। हाँ, 5 कुंटल राशन नहीं है, तब मानब। हम 5 कुंटल का अपने घरे से देब, 1.5 कुंटल ताई कैले साहब। साहेब, जितना दिन से राशन कटा बा, हमार 5 कुंटल कटा बा। साहब, एक ही बात पे हमरे छह लइकन के यूनिट पे नाम चढ़ा दें और छह लइकन के दें, तब हम मानब। मंजूर है, बोलो। अगर राशन हुआं से ना आवत। नहीं तो कोटा लेकिन सरकार जब वहीं से दे तबे मंजूर बा, करे पहले ना मंजूर। अरे यार, सरकार देती है यार, तुम बदतमीजी वाली बात क्यों कर रहे? जनता क्यों गुमराह कर रहे हो? चले साहब, ठीक बाटे, हम देब, लेकिन साहब कहते 1.5 कुंटल मान जाए, हम 5 कुंटल न दे पाई। 5 कुंटल राशन लेब, और जौन मारे यहाँ पहले सोच ले, इतना चिल्ला दिन कोटेदार हैं, कहूँ के रजवाड़ा ना हो गया, मेहरारू के ऊपर हाथ उठाइए। पहले बात सुनो। का साहब? तुम लोगों को इनको कम से कम 10-10 हजार रुपए दो। तुम यार औरतों पर हाथ उठाए हो। अरे साहब, 10-10 हजार रुपयो होए के चाहे। यार तुम दो यार, तुम बहुत पुराना और घुसखोर कोटेदार लग रहे हो यार। चले अच्छा साहब, ठीक बाटे, हम दे देब। लेकिन साहेब देखा, अच्छा गोहूँ आवत कोटा म ना, ओका धई के इनके घरे जौन ऐसे चिरई नहे खान बा, एकदम पातर पातर, वही देत हन पब्लिक का, पब्लिक को खेतवा में का दे देते हैं। हाँ। अरे साहेब, ये लोग गलत बात बोलते हैं, जवन हम आवत उहे दे। देखा साहब, तब बोलत हैं, तब बोलत हैं। चाउर इनके घरे जब टूट जाए ना। 1 मिनट रुको, हम गोहूँ देखावत ले आई। हाँ, देखाई दा चाउर। और साहेब सुना यार, सुना, जवन चाउर कोटा में अच्छा अच्छा चाउर आवत ना, उहे जवन एकदम टूट टूट इनके घरे रहत, उहे देत है ना हमरे सबका। एक नंबर ब्रांड गोहूँ साहब। अरे साहब, बदल देने, बदल देने साहब। बदल देन। देखें साहब, एक नंबर। क्वालिटी ठीक दिख रही है। बदल देन। अब हमका जौन दे रहे हैं, पातर पातर रहा, मन कौन रोटी बनत, जैसे घुने कुल खाए ले हो। रोटियां फूलते है ना बा। क्या यार, तुम्हारे ऊपर कितना आरोप लग रहे हैं यार, तुम कैसे इंसान हो यार, मुझे अभी तक समझ नहीं आया। साहब, और साहेब सुना, सब एक ही दिन अंगूठा लगा के देथिन, कहीं अंगूठा लगा के जा बाद में आओ। हे साहब, एन त राशन त कटता है, हमेशा मेहरारू कैसे छू छू के, छू छू के, कहीं बिहान आओ, बिहान अरे साहेब, अंगूठा लगाओ, छुए के ना परत, अब सोच ले। यार, अंगूठा, हाँ, अंगूठा में तो छूना पड़ता है भाई। साहब, तो अंगूठा यहाँ, यहाँ छुआ ना, यहाँ छुआ, यहाँ छुआ, पीछे ऐसे कह दिया, ई कौन बात आई? सुन बाबू, तेरे ऊपर चरित्रहीन का भी आरोप लग रहा है, मारना पड़ेगा। साहेब, मारा ना, हमरे सबका इंसाफ चाही, इनके कोटा दूसरे जगह जाए के चाही। हाँ, अब कोटा दूसरी जगह जाएगा, लेकिन इन लोगों, अगर रोकना हो तो रोक ले, इन लोगों को शर्त मानना पड़ेगा। अरे साहब, खाए इन कोटा चलाइए तो हम राशन न ले आओ मरे सब। और अगर तू शर्त मानत है साहब, लेकिन जाए दे कोटा हमारा। तू इंसाफ न करबा तो हम दिल्ली जाब। देखिए मैम, छोटा मामला है, छोटे मामले को बड़ा मत बनाइए, इतना बड़ा इशू मत बनाइए। छोटा कैसे आओ? छोटा है, हियाँ 6-6 महीने से राशन काटता, खाए बिना पब्लिक मरत यहाँ है, और छोटा है, इनका पेट देखा कैसे निकला बा, हमारे सबका पेट देखा, पेटे ना जनात है। यार, तुम भी थोड़ा बदतमीजी वाली बात कर रही हो यार, वो आदमी है, तुम औरत हो यार। हे साहब, देखा, कौनो झगड़ा लड़ाई वाली बात ना है, तू फैसला कर दा, हमन के जवन मिलत है राशन, तवन हमन के देवा करे। अगर 6 यूनिट देंगे, जौन हमार बूढ़ा बूढ़ा काटे हैं और दुइ लड़कियां बा हमार छोट छोट ना, उन्हन के नाम जोड़े, 6 यूनिट हमका, 10 यूनिट इनका मिले, तब ठीक बा। चले साहब, हम पूरा यूनिट देब, लेकिन ऐसा अच्छा, तू एक बात ये बता, जो छोटे बच्चे हैं, उन लोगों का जोड़ने का क्या नियम है? छोटे में ही जुड़ जाता है, कुछ उनको उम्र चाहिए। नहीं साहब, 15 साल को ही साहब, तब जुड़े करे, पहले कहाँ जुड़ पाए? तब भाई, तुम लोग यार बदतमीजी मत करो यार, बच्चा पैदा कर दे रहे हो, तभी जुड़वाने की कोशिश में लग रहे जा रहे हो। ना झुल्लर दादा का छोटे छोटे पोती उन्हन का नाम जुड़ा बा, तो हमारे लड़कन तो 5 साल से ऊपर अरे साहब, कहाँ चूतिया बनावत है साहब, ना तो पता कइ लें, नेट दिखाई दे। अच्छा, चला ठीक बा, सब बात मानत हई हम। साहब, पहले ही बतावा, हमार दू जने के नाम काहे काटेन है? का इनका बिगाड़े रहेन है? बोल। पूछा। बोल भाई, बोल, क्यों काटा? साहब, ये लोग रोज डेली आवत रहन, मारपीट करके लड़ाई कर लेत रहन, हमार कॉलर पकड़ लेत रहन साहब, ही ना तो अच्छा, राशन कम दिए तो कॉलर ना पकड़ा, कॉलर नहीं। अच्छा साहब, बतावें, हमहू कोटा लेके रखे, अगर एक आध किलो हमें साहब न बचे, तो हमार कैसे घर गृहस्थी चले साहब, हमहू खाए बिना मरे अच्छा, सरकार पैसवा देत है, जौन बांटे। अरे सरकार 6000 रुपये साहब कमीशन दे, तो उतने में का होए महंगाई में? यार, बदतमीजी मत करो, जितना सरकार दे रही है उतना लो यार, दूसरों का क्यों लोगे? एक सरकारी कर्मचारी से बात करत हो, शर्म ना आवत इनका। लावा साहब, इनको लोग चढ़ाई देते हैं साहब। नाम चढ़ावा। हे बहिनी। नाम चढ़ाओ, गाँव कौनो मने दिक्कत आइस ना, तो रिसस कोटेदार साहब, चढ़ाई दे इनका लोग के। अगली बार से इनका लोग पूरा पूरा मिले। देखो भाई, का साहब? मुझे बहुत परेशानी हुई है, अगली बार से ऐसी कोई समस्या नहीं आनी चाहिए। साहब, इनका मशीन जांच करावा। मशीन में क्या हुआ? साहेब, मशीन में ई दिक्कत है, 10 किलो राशन देथिन, 2 यूनिट तो काटिन दिन, मान ला, कैसे कैसे झेलत है, 10 किलो राशन देथिन ना, ओकर लग जा बाजारे में तौला ना, 6 किलो रहत है। अरे साहब, एकर मतलब ये लोग का करत हैं, बाजार में बेचत हैं, इनका मतलब ले जाए, ले जाए। कहाँ बेची थे? जहाँ पिसावे जाब, जहाँ पिसावे जाब, तौले ना, बिना तौले पीस दे, हमार मामा लागत है। पॉइंट थोड़ा समझो यार, उन लोग बता रहे हैं जो, तुम तो अलग ही दिमाग लगा रहे हो। बेचत ही, बेचत है अपने। देखी, देखी, मनइन के गोर गोर आवत, पगड़ी बान्हे बान्हे, वही बेचत ही राशन को। गमछा बांध के आवत है। कितना सेल कर देता भाई तू साल का? अरे साहब, हम कुछ ना सेल करी साहब, ऐसन मन ही आप। साहेब, बात माना, इनका जेल ले जाए, इनके कोटा ना रहे के चाहिए, कोटा बदले के चाहिए। अब दूसरे ग्राम सभा में जाए। साहेब, कोटा हटे के चाहिए। साहब, देख टर्रिया जिन कहीं मूड बहुत खराब होता है। पूरा गांव हमारी ओरी बा, दू जने हमारे कुछ उखाड़ न पाई। देख, पूरा गांव के बा, पूरा गांव खाली तू डरवाए है सबका, हमरे सब डराए वाली ना है। ना डराए वाली है? ना डराए। 2 मिनट तुम्हें मार का उखाड़ लेबे। का ना कही लेबे? देख ले, देख ले साहब। यार, कुछ इज्जत दे दो यार, इस वर्दी की इज्जत दो यार, कैसे बात कर रहे हो भाई? वर्दी के साहब इज्जत देते हैं, लेकिन देखा तौआ था। तौआत का ही, जो सही है, वह बोलत ही। राशनवा का इज्जत से लेके जाए ना, राशनवा भाई लेबे तो ना दे। इंसाफ चाहिए, इंसाफ, हमका इंसाफ चाहिए। बदतमीजी पर मत उतरना, वरना जेल में डालना पड़ेगा। जेल में का, ये बार बार कहा था, डालना पड़ेगा, डालना पड़ेगा, डाला लग जाए के। अरे यार, ऐसे मैटरों पर कम से कम 10 गवाह चाहिए, तुम्हारे पास तुम दो हो खाली। साहेब, गवाह मिल जाइहैं, गवाह की दिक्कत ना, ना, खाली ये डरवाए रहती हैं सबका। ए साहेब, इनके पास गवाह है ये ना, कहाँ से यही गवाह है? हम ऐसे कैसे गवाह ना आया, हाँ? कहाँ गवाह ना आया? गवाह लेके देखो, आए हैं। अभी तक सच्चाई क्लियर नहीं हो पाई कि ये गलत है कि तुम गलत हो। हो सकता है तुम ही गलत हो। राशन देख ले, ही राशन बा, देख ले, 3 किलो राशन दे, 3 किलो लड़का खाइए, ये बा, ये राशन हो, देख ले, इतना राशन मिला था। तुम्हारी लगभग कितनी यूनिट है? देख, नहीं, तो ही चार ठी रहा, दो ठी खाई लेनी है। इसका मतलब ये 10 किलो होगा कि नहीं बे? 10 किलो हो साहब। तौल ले, ले, तौल ले। ना। ये तो उठाने में लगभग 7 किलो लग रहा है। नहीं साहब, 10 किलो हो। हाँ, इनके कहे से मोटकू के, भैंसऊ के, नदी गाड़ू, भगवती गाड़ू। पेट निकल बाहरी इसका। देखो तो साहब, तुरंत यार, थोड़ा इज्जत दो यार, भाई। इज्जत दे रहे हैं, जब आप कुछ नहीं करेंगे तो हम नहीं बोलेंगे क्या? तूने ढेर मन बढ़ावा। अरे, ओ माय गॉड यार, तुम बदतमीज हो। तुमने प्रूव कर लिया। Are you prove that? तुमने प्रूव किया है भाई, बदतमीज हो। औरतों पर हाथ हाथ में टूट गया। मारे ना तो का। औरतों पर हाथ उठा रहे हो। ये नहीं बचेगा, इसे हम भंगी बना के मारेंगे। ए साहब, ऐसा जिन करे साहब। पूछा राशन कम काहे दे रही ने? इसे अब जेल में डालना पड़ेगा। बदतमीजी करत हैं, ठीक बाटे, बदतमीजी करत हैं, ठीक बा, लेकिन राशन काहे कम देथिन? बदतमीजी कर रहे हो, मान लो बदतमीजी की जगह है, राशन क्यों कम दे रहे हो, पूछ रहे हैं। राशन कम ना देत हई, जब हम तौले चालू करी थे ना, पूरा ना भरत काटा पर, तब उतर के भागे लगत थे। हाँ, भागे लगी थे। ये अपना जब घरे मर से लेके वजह से ज्यादातर सोना चांदी लग देता, ला, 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 भाग ला जल्दी से। भाई, तुम लोगों के अंदर भी कुछ कम एक्टिविटी नहीं दिख रही यार। जब वो तौलता है तो क्यों लग भागने लगती हो? लेके ना भागी साहब, कबो लग जाते ना है, कहाँ से राशन लावत हम, कहाँ से ना लावत हम, हमका लागत अपने घरे मर से लावत हिन, नहीं घरे मर से लइया, बाहर ही बैठा। अरे यार, जब राशन लाएगा तो घर में ही धरेगा, घर में से ही लाएगा ना। तो हमारे सब कक्का घरे में लग जाते हैं, हमारे सब देखबे, लेके आवत हिन तौल के अपने, कहीं ले लग जा। अब अंगूठा लगावे वाली मशीन रखे हैं, कबो कहीं सर्वर डाउन है, कबो तार अंगूठो ना मैच करता है, कबो कुछ। साहब, इन्हें भगावे, अब हम लोग चली। कहाँ चली? ए भाई, ये तू कैसे बोला जैसे मुझे खरीद लिया? बदतमीजी कर रहा है। इनके कोटा जाए, इनके कोटा जाए के रहे, चाहे जौन हो जाए। अगर ये ना इंसाफ करिए तो और केहू आए, लेकिन इंसाफ देखो, इंसाफ हम ही करेंगे। साहब, हम नहीं पढ़ा है, हम तीन लोगों को और लाओ। हमार देवरान सही बा। तीन लोगों को और लाओ गवाह, इसका कोटा लेने के लिए। तुम्हें ही कोटा दिए जाएगा। आँखी के सामने हाथ उठा दी ना भाई, गवाह कम है। यार, हाथ उठा दिया तो मान रहे, लेकिन दो सबूत और चाहिए, सब देना पड़ता है सरकार को। हाँ, हम चला थाने में लेके जाओ इनका, थाने में लेके चला। तोरे पास कुछ ना, कुछ नहीं कहबे भी जो हटे से। कैसे ना कह पाउब रे? कैसे ना कह पाउब? देखत है साहब, देखत है। और तू मारत है तो ना, तू मारत है तो तू नहीं खाया। हाँ, जा नलकव चला जा, नदी गाड़ू, भगवती गाड़ू, मोटको भैंसऊ। इसे हम तब जेल में ले जा रहे हैं। हाँ, जेल में लेके जा। हाँ, चल साहब, हम तीन गवाह लेके आवत हई। थाने पे हम तीन गवाह का, 10 गवाह लेके आवत हई, होत सबेर लेके आवत हई। पूरा गांव साहब हमसे खुश बा, खाली एन्ने दुनू हमें देख के जरत है। का जरत है रे मोटकवा, का जरत है? कैसे बोलत हैं, देखत है? कैसे बोलत हैं? पूरा दर्जन की इज्जत बा साहब। का? गहुआ चौरा धइ के का अपने दादा देखते रही करबी का? अब बर्दाश्त बाहर हो चुका बा। ए, हाथी पागल हो गया, इसे ले चलना पड़ेगा। माई, ओ माई। टेंशन मत लो। देख लो साहब, तोरे कैसे करत साहब हमरा सबके साथे। तुम गवाह लाओ, इसे हम थाने में ले जा रहे हैं। हाँ, लेके चला। इनका नदी गाड़ू, भगवती गाड़ू, मोटका भैंसो कोटा चला जाए, मर जाएंगे भगवती गाड़ू नहीं तो। आया मारे, आया पुलिस लेके आया नहीं। नदी गाड़ू, अब बटिया कोटा धरिया छाट छाट के गहूँ चाउर जौन निक निक आए बेचिए, अब देखा। मुरली उरली बोके सबके लिए। हाँ, चला। गवाही, चल।